पता नहीं जने कहाँ गयल हन, सबेरे के ना चाय पी ले हन, ना पानी पी ले हन, पता नहीं कहाँ गयल हन। आय? दे दिमाग खराब कर देला, एक सबेरा सबेरा एक त न चाय न पानी कुछ मिलही वाला ना हो। ऐसन बिटिया पतोह गुजरिन हइन कि पूछा मत। दिमाग खराब हो जाला सबेरा से, मूड जब सूत उठा ना, तब मूड बहुत खराब हो जाला हमार। आय, पता नहीं कहाँ गयल हन। आय, दिन भर औड़ा किनारे घूमी है, गाड़ी ले नाई लई है। का रे ए माई? का देत हा माई के, जुड़वावत हा माई के। दिमाग खराब होइ गयल अब हमार। तै दिना सबेर जब से होई। हाँ, कह दे टेटे चालू होइ गयल। कह दे तू। सबेरे से लेके रात सुत न जाबी तब तक मुर्गवन गिनाए कुकहू कू, कुकहू कू। सारा दिन करत करत हमार गोड़ पिराला। कि ना कहबा कि का खुराक तनी लियाई के दवाई दे जाई ना। खाली अपने अपने मेहरी में बिजी है सब। तोके जौन है नरियरे के तेल लिया के मालिश कर देल कर। नरियरे के तेल? हाँ। नरियरे के तेल फायदा कराला? अच्छा। नहीं कुछ पौलन दर दवाई पैसा नरियरे के तेल? अरे नरियरे के तेल और लाइफबॉय साबुन। अच्छा, लाइफबॉय। लाइफो। अच्छा, लाइफो। अरे लाइफबॉय साबुना ना हो। अच्छा, तो लाइफ तोहरा काहे ना आया तो हम अउती हाँ, हम अटक गया। बुढ़ा जात है, सहू नहीं होते को पैसा का। अब मेहरी बदे फूला लेन कि हमार बियाह करा। तो हम अउती अरे बियाह तो होबे करी आज नहीं तो काल। तो देखा था भैया, ना बच्चा मिलल, ना पानी मिलल। हाँ? हम आऊ तो भाई आवत है खेते में से मर के। हाँ, तो मर के आवत था तो मेहरी के बुलावा, चाय पानी देई, हम तो ना जब चिल्लाई। कहाँ हाउ? का जानी, धई के मुँह चोथी लेला कौआ मती। अरे, वो कौआ हकनी हइये हो। अरे, का कहत है? इतनी हरामी औरत है, हम का करी? सात दुश्मन रहा भगवान, वैसन मेहरारू केहू के न दे। हैं? सही बोलइबा कि बोलाई हम? हम्मे तो बोलावे में डर लगल, हम आई कि कहीं आए के हमार इज्जत का कबाड़ा न कर दे। तो तू जब अपने मेहरी से डेरात है? अरे हम डेरात है ये मारे कि चार समाज देखी तो कहीं एकर मेहररुआ रात दिन कर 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 करेला, तबो एकरे लाज ना लगत। अच्छा। कहीं बोलौती माई ओके। ए सीमा, इतने प्यार से बोलाऊ ना तब काँव दे आई के करी। ए सीमा। का हकड़त हो? देखलू? बोला, का हकड़त हो? अरे, चाय पानी मिली कुछ? चाय पानी कहाँ से देई? घर में जो रही, उहे ना बना के देब। कितना कमा के कौ रुपया धैले, कंचुदवा की के चाय पानी देब। अरे बाप। अरे, आदि ना रहल त पत्ता डाल देल हो तू अपन। अरे, ना चीनी है, ना चाय पत्ती है, ना गैस खत्म हो गयल। मतलब, एक संगे कुलिया जर गेल घर। दालो ना है, आलूओ ना है, प्याजो ना है, अरे बाप रे बाप। खइबू के था? अरे, ऐसे ना घाट ना हो जाए हमरे। अरे, तो बेटवा ना घरे बैठा हुआ है, सड़वा कंचुदवा घरे बा। ना कमाए के, ना धमाए के, कला काम के, ना काज के, दुश्मन अनाज के, ई कपारा के का बोझ हमरे है ने। तब तक दूसरे के जाबी का रे? दूसर जब बोझ है। हाँ, तब हमरा कपारे के बोझ है, तो बोझ का मतलब का होला रे? जब कमाईता धमाईता का करबे ना, चूल्ही चला के ऐसा ना है माई, पहिले पुरनिया का कहले रहलन कि जब मेहरारू छोड़े के होए ना, तो सागे में सागे में हरदी ना नौले। हाँ, लेकिन एके देखा, एके ना काम करे के हो ना, तो सोचत है कि कुछ हइये ना हो घरे में, चार आदमी देखाई, चला, चला देखाई भैया, गाँव पूर चिल्ला चिल्ला बोलाई बिना, हमरा घर में हरदी है ना, मसाला है ना, तेल है ना, कुछ है। पूरा गाँव पटोला चिल्ला चिल्ला के भैया, हमरा गुस्सा बरी त। चला देखा। अच्छा, हम अब चल के दिखाई देई, हर सामान गजल हो। अगर ना रही तो तोर हथवा तोड़ब, इतना सोच ले। हमार हथवा तोड़बी? खाए बदे हया चार ठे रोटी, जांगर ना, घर में सूत के खाइए, ना कमाए के, ना धमाए के। मेहरी के बहुत हम ऐसे उबियाई गेल है माई। हमहू तो से उबिया गेल है माई। तनी विदा कह देता तो सब तमाम के जात अपने नैहरवा। माई बाप शादी बियाह कर नैहरवा रहत त खटत ना, नैहरवा खटत जब भौजाइन के ताना मेहना सुनत त सही हो जात। तरह से के भेजती नैहरे जात। अरे कोनो पूछता तो ना हन फुकौनन कि हमें विदा कह दे। बहुत ना के पूछतन का बो। अरे औकात ना बा नैहरे भेजा के, माई बाप शादी बियाह कर सर जाबी, यही सर जाबी। तो हम सड़ब कि तू सड़बा, सोच ले। ऐसे तो जिद करबी, न दूसर मेहरारू लियाए कौनो पढ़ल लिखल, तो हमार नाम बदल दे। तोहरो चाउर छाटब, ओहू के चाउर छाटब, मोछिया। तोहरो चाउर छाटब, ओहू के छाटब। आ ये नहू के बुढ़ाई बिगाड़ देब, जो नई पतो के ए भाई, हमार का ठोकत हऊ, हाँ? बुढ़ाई तो हमार तो हथवा गोड़ा तोर बुका राड़ो। कहाँ हर जाइयो तू बुढ़ाई के दू दू ठे मेहरारू रखिया। हाँ, बात है ना, तू मरबे के फाटी जाबू राड़ो। तोरा शरम ना लगत है? एक संभारी ना पावत, का भाई जाए, देखा, देखा, मारे ना बुलावत रहे। जाके कमा के दाल नून तेल लियावा, आ नहीं तो ना रेत ना बेके रोटी भी ना। जाइत कौनो मेहरारू दूसर लियाइत। कुछ कहतन काम बा? नहीं, का कहिए तोहसे के कहे, अरे बाप रे, तू तो भगवान से बड़ी भइल हो। पूछ देबे, इतना सोच। अरे बाप रे बाप। एकदम उबियो जात है, अगर खाना ना समझ से लिए ला ना बना तो बताई। तोहार हम जुबान नहीं ऐसन बंद कर दे है, तू नहीं आ, तो का करबा? रोज के रोटी खैलू तो कहलू का? अपना बुढ़ाई के अलग करा, तोहार बुढ़ाई अरे हम अपन बुढ़ाई हमारे ऐसा तोरे गाड़ी हरदी लगले रड़ुआ मर गल कंचो दऊ। ई ररुइया खिनाई काव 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 चोथी ले, तो यही बदे एकर हमार भाई एक्खे रहा लखे ना। हाँ। यही गौवा का नौवा न लेब। हाँ, हाँ। नहीं सारे जान जइहैं। तो गोली से उड़ाई देइहैं। अरे उड़ाए न देइहैं, ले गए ना सारे, ऐसन हम फंसा देले से करे मम्मा के लड़का रहल। हाँ। ले गल सरवा, ऐसन हमार जिंदगी चौपट कैलक। लेकिन माई एक चीज बताई दे, इतनी नाउन और इतनी हरामी औरत कही ना। अब हम देख दूसर बियाह कइ तोके दिखाई। अरे भैया। कौनो रही सुशील अच्छा घरे का, तोके एक लोटा पानी तो देई। इतना काँव काँव तो न बोली। कहो ए भैया, दूसर लिअइबा त ई घरवा में कलपी, सरापी। अरे, अब वही तो कलपी, तोहार सरापी। कहाला कि चाउर छाँटब, त कहा के जाना शरीरिया छाँट के छुइल न देउ। चाउर छाँटी का? हम ना कहब भाई। हम केतना जने के अरे बाप रे बाप। चल हम देख ले। बियाहे बदे ना कहब, तू आपन चाउर छटवावा, आपन करा। अरे हमार बुढ़ाई बीत जाई, तू हमें चिंता जिन करा। मत ले माई, हम बियाह कइ के आई। अरे उ त कहत चाउर छाँटब। चल छाँटे अरे हम भाई, हम जात तू जा लियावा भाई, हाँ। हमरे ऊपर औरब जिन दिया, लिया देबा आपन। अरे त का डेरा थी रे एके औरत से? अरे हम पोई के खा लेब आपन बुढ़ाई में। हाँ। ना रही सरवा गैस मंगा ले बुढ़ऊ से, आपन फूक के खाई ले। तब जा वही का सुना, तब न लियाई बियाह करब त। तू अपने जिंदगी के बारे में सोचा, जा हम तू। जात है लेके आई। हाँ, जा, जा, हम ना करब। अरे बाप रे बाप, इतनी गाला का तेज हूँ कि खमच देहे से एकदम चिंगुरी गइलन। हम से एकदम उठा कुटे में टंगिया टूट जाई। हम चला के हमार भैया बाहर भीतर बैठाई। हे भैया हाथ जोड़त है, ये देवी, हम ना कहब। अरे बाप रे बाप। रे गोरुन के 3 बज गल, झाड़ू फाड़ू जहाँ होई तहाँ फेंकल रही। ना दबइन झाड़े के पड़ी बाटे, ओइसे कुल कुल एकदम निकाल के तब दूसर ए दुल्हन। का अम्मा? हमरे बेटउआ के देखलू है? हाँ अम्मा, कौने? कवन हुआ बड़का के? यही के तो देखे जात रहले है। अरे बहनी, सबेरे के चाय पानी नहीं कई के गल बान, ओइसे एक जनी से मंगाए, काँव काँव कई के ओकरे कपारे पर धमड़ी मचौली। उ बेचारा गुस्साई के हरा गल, कहे तोके पतो तोहार बान की पानी दाना ना दे सकत हई। कहली ना, ओनहु कह के गल, तोके बताइला, तोके रोआइला, ओनहु कहलन, ओनहु। हम कहत हन कि ऐसा ना हो, समाऊ बहनी केकर वाली करी, बेटवाली करी, पतोह वाली मार खाई बुढ़ाई देखतू ना दुनो जने के। अब उ इतनी बोलता है ना कि हमें कुछ समझबे नहीं कर। कौने खटकी के देश, वहाँ से आ गई है? का जानी कौने देश का है बहनी? ऐसे जैसे माई इनका बर्रा रखाए रहे हैं। त उहे कहत है कि देखे हो तू तनी बताऊ, तू त जाई तोके मना उना के लिया। अरे देखिए अम्मा जात रहना है, हम बोलबो ना करे है, ओइसे बोलत रहना, लेकिन हम से ना बोले ना, नहीं तोहू से ना बोले ना। नहीं कहत रहना भौजी का होत, नहीं कुछ ना बोले ना। अब हम कहाँ खोजी, कहाँ ना, अपना खाई के तान के सूतल। अरे तहार लड़का बहुत सिधवा हुआ न अम्मा। जल्लू, अब चली बहनी, चावा तू कोयर पानी हम बड़े हमें परल बाई, का बताई। बतावा, इनका बिटिया पतोह ऐसन बाइन, सब बाइन। तनी वो झाड़ झुले चली, छे दूसर लिया कोर सोर डाल दी कह दे। लिया कह दे। बतावा, इतना समय होइ गयल, अबहीं आइल ना। उ लड़की के बुलाए रहे कि आए, अपन बियाह शादी कइ के हमहू निकली। हैं? रुका, अच्छा फोन लगाई, देखी कहाँ हो। हेलो। हेलो। का हो, कहाँ हो? हाँ हो, आवत ही, रुक जाइए, रस्तवा में है, लतई देखत रहे कि केहू पछवा आवत त ना है, ये आवत है, रुकल है। अरे, तो पछवा आवत हो, वहीं दुकनिया पे माला और चुनरी रखले है, उहो ले ले आया। चला, ठीक है, ठीक है। हाँ, तई जल्दी आवा, जल्दी आवा, बड़ा लेट होत हो, हमार माई अगोरत होई। अरे, आ गइलू? हाँ, आई गए, हला पकड़ा। ये मलवा फुलवा रहल ना? हाँ, हाँ, ये रखले रहे। हम लेके आई तो कौनो देख लेतन, तो तू ले ले लू, तो पूछले ना, ना दुकनिया वाला कुछ? नाही, हमका आज पूजा है ना, वही भी मांगे। हला। चला, ये भगवान के साक्षी मान के, मतलब भोलेनाथ के। चला, ठीक। हाँ, चला, बियाह करा। और? और ठीक है बाटे। एक चीज तोहा बताए दे। हाँ। हमरे घरे में। हाँ। अब तो हमार बियाह शादी होइ गया, तब तोहा बतावत है। हाँ, बतावा। हमार माई अकेले रहेला। हाँ। हाँ? हाँ। और हमारे घरे में हमारे एक ठे औरत है। हाँ। औरत मतलब मेहरारू। अरे हम समझत है, हमें कुल बतैले रहला तू। हाँ, तो कुल बताए रहे। आ तनी उ बोलता ज्यादा हो। हाँ। हाँ? बोलता ज्यादा तो हम चुप करा देम ना। बनारस क्षेत्र के रहो, हाँ। तनी से पढ़ल लिखल ज्यादा हो, बोलल कम। अरे बोलल ज्यादा हो। पढ़ी लिखी के का के, जे पढ़ी लिखी रहत का अंग्रेज आदमी का? हाँ, तो ओके अपन तू संभाल ले है। खैले पीले घरे का हऊ, अहरी में हऊ, उठाए के पटक दे है। चला ठीक है। हाँ, आवा। पहले एक ठे बेटवा हमार रहल, गुस्सा आइके का जानी कहाँ अइया बोलली, गयल बाटे या पूरा एहर ओहर राने परोसे, हरदारे परदारे में खोज नाए, कत्तो देखाल नहीं। अब पता नहीं कहाँ गयल, कहाँ नहीं, हमरे कुछ समझी नहीं आवता। हाँ, हम एकदम थक गए हेरत हेरत, कत्तो पता ही नहीं कि कहाँ बायन, कहाँ नहीं। पता न कहाँ गुस्सा आइके गयल। हाँ, कत्तो देखाल नाहीं, जल्लू बड़ा चिंता लगल हो कि कहाँ गयल। का चिल्लात हो, कत्तो होइया सुतल होई गल तोरे मन का ना? का भल? का चल गइल? तोरे मन का होई गल ना? तै जौन चाहे होई गल ना? तो कहाँ है ना पूछे का? तै जो खोज, तै तो कुल ओकरे कपारे पर टंडुआ बजैली, तो जो खोज। गयल होइया इधर तो कोनो भौजाई के लगे गल, ये मुँह मारत होइया, कत्तो के हंसी मजाक मस्करी छिनरा। अच्छा, मतलब कत्तो भौजाई के लगे कुल भौजाई फेंकल हन, हुआ जाके तू ओकरे कपारे टंडो बजई है। और का करम, उनकर काम का है? अच्छा। उनकर इहे कमवा है बस खाली। एकरे अलावा कुछ मतलब भौजाइन के मुस्की मरिया जाए जाए। और का? या घरे में बवाल मचइया, आड़े दिया मुस्की मरी है। तो तोरे लगे कई देवर आवलन मुस्की आली देवन? हम ऐसे नहीं है ना, तैया का देवर मतलब कुल भौजाइन उनकर उ हईन और तू बड़ी दूधे का धोवा लाई रहू। सुतब मेघा के ट्रैक्टर जैसे ना तो फटल बास भइल हऊ। हट के जाओ ना तो मारा फाटी जाबो बेटवा हमार। भाग गुजरी, भाग यहाँ से। चलो। हाँ? बेटवा। आओ। अरे हे देखा, अरे मोरी बहिनी। देख माई, गए लिया आया है। अरे अब नहीं, अब बना हो। का भल? हाँ? अब भाई एक मिली कौआ के गईल है अब। अरे ओके जाए दे तू। ए अम्मा, सुने तो हम बहुत दुख देत रहे, तकलीफ देत रहे, तो अरे बहिनी, दुख तकलीफ उ ठीक रहा, उ बर्दाश्त हो जात रहा, लेकिन ई न बर्दाश्त होई। का भल? तू बतावा बहिनी। ए बहिनी का? अम्मा? पंचायत करे आई हुआ का कुर्सी लेके बैठे? अरे देखे है अम्मा कि बबुआ जी जात रहे। हमारे घरे के मटर हो। अरे घरे के मटर हो चाहे। दिमाग खराब है। ई देखा तनी, एन माला इनके लाज नहीं कि ओकर बियाह भल, ओकर मेहर भले से टंडुआ बजाए चाहे कुछ भी कैले। आय? आज टंडुआ बजात हो तो काल एक कई होई है कुल। लेकिन एन गए ना सौखल बियाह कइके, एनहु लागत है कौनो पता तो रहा कि उनकर बियाह भल है? नहीं, हाँ, नहीं, उतना ना पता रहल कि पता देखा, हाँ, रहल ना पता रहल। आय, कि इतनी जंगल का छिनारी, अब आकर बोली भाषा देख ला। देखा, देखा, तार माई ऐसे कहत हन, हम तो आए इनका सेवा सत्कार करे भी दुख तो नहीं ऐसे अरे तू रहत बानी, हमार क्यों जिन कराए, हमार क्यों जिन कराए, हम अपन पोई लेब, खाए लेब, बनाई लेब, लेकिन ई कपारे पे हम टंडुआ न बजवाऊ। अरे बाप रे बाप। कहाँ बेटउआ लियाई तब न लियाई ना, हाँ? का हो, कैसे रे भाई चिल्ला तू भाई, का हो बेटा बोल? या देखा, तोहार गिफ्ट आल ह। ये कौन गिफ्ट लेके आल हो? अरे हला गिफ्ट। सरक रे पहिलवा, सरक। कौन गिफ्ट लेके आल? हम तो ऐसे पूछत हई। देख तो। आय, ई कौन गिफ्ट है? ई के के लेके आल है? कौन तार माई मेहर है? केकर, केकर? ये हमार मेहरारू हो। हम का ही? हम का ही? हाँ। Time pass. Time pass ना हो तो। हाँ, का ही बतावा? जब तू झगड़ा करबू, जब उनके लगे ना रहबू, जब ना चाय पानी ना देबू, तो हमके ना लियाई है? आइलो चाय पानी देवा, आइलो सुत्ता इनके लगे। हाँ? अरे, अरे, देखा मारत है, ए, देखा मारत है। जिन हो। तू ए तहार मलवा पकड़ पलल, फेंक दे तो हमको गलत चल कल चोदवा नहीं तो तू आज एक सवत के लगे रहबा, सवत। ए भाई, ए मम्मा, होई गलवा के निहाद हो जा। अरे, हम कहत रहबा तोहरा भूसी छुटी। होई गलवा। तू बैलट आइल हो, तोहरा भूख का पूछले रहली? ई ना हम तोसे पूछा। पूछले रहली कि कुंवार है कि बियाहल है? हम तो कहले रहन कि अरे, तो हम औकी लपेट दे रे, बाप रे बाप। अरे, हम भागब नहीं। अरे, भाग रे, अरे, हम ऊपर आ जा रे। भाई, देखा, मारा जी, मारा जी। तारे के आइली है। आ, हमरे जीरो। अरे, मार रे, अरे, मार रे, अरे, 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 अरे। उठ, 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 भाग, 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 भाग। अरे, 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 बुला काहे मारते? ई नहीं पता, ई नहीं पता बूढ़ी। इतना बुरा काम, इतनी तू दाम में बुरा कर दो। चाची, अब हम उनका दोबारा तो ये सामने बताई दो। ई बताओ। छू के दिखावा, आवा। नहीं आओ बहन, आओ। अब बता। नहीं पता रखी। अब इनका हिम्मत मारो तू। अब मारो, मारो। अब एक खबर नहीं तो इतना बता दे भाई। तू रे, हमार घर बिगड़वाओ तो। वो का बिगाड़ दे? अपने भतारे तू संभाला ना। ये भेजे ना जो दूसरा बिया कर। छुआ तू। कर दे, आवा। ज्यादा बताए के, खून देवा बा। तो भाग गए, भाग गए, देख दूर से भाग गई है। देखा, देखा,